डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, हम सुने बाटी दवाई में कौनो ऑफर चलाया है। हाँ। कौन ऑफर है? ऑफर हम निकाले ही, चाहे जौने मर्ज के दवा लेबा, गारंटी के साथ ठीक करब और 300 रुपये लागी। अगर ना ठीक होबा, अगर ना फायदा करे दवाई, 1000 रुपये हम लौटाउब। सही कहत है? और का? डॉक्टर साहब, जानता है? हाँ। हम कौनो चीज की खाइत ना, ओकर स्वादे नहीं पता चलत। अरे, अच्छा, इतनी बात है? हाँ। एकर हमरे पास दवा बा। ठीक बाटे, मंगावा। ठीक बा। ए कंपाउंडर, कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। जा, जौन बक्सा नंबर 22 रखा बा, हाँ। ओहमें से जौन सबसे ऊपर शीशी रखी बे, वही दवाई निकाल लावा। ठीक है। ला डॉक्टर साहब, ला देहे। हाँ, ठीक, जा। यार करा मुँह। अरे डॉक्टर साहब, ये तो पेट्रोल है पियावत है, ई कौन दवाई है? हाँ, देखा, तोका स्वाद पता चल गया ना? हाँ। लावा, 300 रुपये निकाला। लावा, ठिकाई गया, तोका स्वाद पता चला ही लिया। ला। और दा, 300 कहे रहे। बहकावा ना, हाँ, 300, जा अब। डॉक्टर हमका थोड़ी न बहकाए पइहैं, अब की 1000 हम सूल के रहबै। डॉक्टर साहब। हाँ। हमार याददाश्त चली गई बाटे, पुराना चीज कौनो चीज याद नाई बाटे है। अच्छा, एक दवाई चाही? हाँ, ओकर दवाई दे देता, हमार जौन याददाश्त कुल याद आ जाते। तुरंत आई जाए याद। हाँ। ए कंपाउंडर, कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब, बतावा। जा ना, जौन बक्सा नंबर 22 बा, सबसे ऊपर वाली शीशी लेके आवा तो। ठीक है, पकड़ा डॉक्टर साहब। लावा, जा तू अब। चला मुँह खोला। अरे डॉक्टर साहब, ई तो उहे दवइया है जौन स्वाद वाला हमें पियाए रहा, चूतिया बनावत है। हाँ, देखा, तोहार याददाश्त लौट आई ने। एक महीने भर लेके रहा, दवाई पिए रहा, अबे तक तोहरे याद बचा। निकाला 300। लावा। ला। हाँ, लई आवा। ए, हमका बहकावा न, 100 उठा दे। जा। डॉक्टर अब की हमका बिल्कुल नहीं बहकाए सकते हैं। हमार 600 रुपये लेहे हैं ना, 400 रुपये फायदा हम कमाई के आउब, अब की सूल के आउब, 1000 हम जीतब पक्का, अब की बहकाए नहीं सकते हैं हमें। डॉक्टर साहब। हाँ। हमार नजर कमजोर होइ गई बाटे, हमें कुछ देखात नाई। अच्छा, देखात नाई? नाही। एकर दवाई हमरे लगे बटबो ना कीन। हाँ, देखा, हम जीत गए ना। हाँ। लावा दा 1000 रुपये हमें। बहुत चतुर है। ला 1000। अरे डॉक्टर साहब, ये तो 50 रुपया है। हाँ, तोहरे देखाई ले 50 है, देख लिहे ना, तोहरे आँखी देखाई ले। लावा 300 दम के दा फीस हमार। फायदा केस हमार दवाई लई आवा। जा घरे। जा, जा, अब लखा ना।